नाहीं काका, घरा गए पता करे, मलकिनिया कहत है कि 900 रुपये में ना हो पाए, 1400 में होए। 1400? हाँ काका, भाव बढ़ गया है ना रेट। गेहुआ त कट जिए दादा, हम सबके काट रहे हैं, लेकिन एक सेकंड रुका, तनी डायरी देखी त बताई। मतलब नेता विधायक होई गया कि अपॉइंटमेंट लिखत हा? दिलवा ले गइले राजा बोतल भर के। पूरा गोहूँ पाक गा, घरे के एक्को परानी खेते में नहीं दिखाई पड़ता है। एका चल के देख लेई, सब गोहूँ एकदम खरखराई गया है। समय से अगर एका न काटा जाए, सब गोहूँ जाए झरी। लेकिन घरे के एक्को मनई की नहीं न गा कि खेते में तनिक देख जाए, कटाई जाए, एका कुछ कई जाए। मौसमो अब खराबे होत है। एका अगर समय से ना काटे जाए, तो पूरे साल भर का अनाज घरे में ना जाए, खाए बिना मनई मर जाए। चली देखी, बताई घरे ओका कुछ काटे पीटे नहीं, कैसे होए। पाक गइल बा धनवा धनिया, चला करे कटनिया हो, चला करे कटनिया हो। रोटी बना के तू गठिया ला, संगे पुदीना चटनिया हो। तो भैया घर्रावन, दादा। जय राम, जय राम। और दादा? गेहुआ हमरो काटे के रहन है। कट जिए दादा, हम तो गेहुआ कटते ही। कौने हिसाबे काटत है? 1 बीघा है हमारे। 1 बीघा के दादा 800 रुपया दे दा, तू आपस के मनई है, 800 में काट देता। 800 रुपया? हाँ दादा, 800 रुपया चलते नहीं है। अरे पिछली बार ये 400 रुपया में काटे रहा। अरे पिछली बार ये महंगाई कम रही, अब देखा था महंगाई कैसे बढ़ी चली जाती है। पिछले 6 महीनों, पिछले साल ये जौन चीज 50 में रही, अब 100 में हो गया है। यार बहुत महंग ले तो गाँव देश के मनई चिन्हते नहीं का? अरे दादा चिन्हत ही, तोहार बाप हमारे बाप के दोस्त रहे, नहीं ना तोहार कम बतावत ही। यही बिना तोरे यहाँ हम सोचे गाँव देश के मनई हन कटवा ली, लेकिन तू तो यार मारे यार एकदम आग मुँह ते यार। आग ना यार दादा, 800 रुपया चलते नहीं आ दिहाड़ी। और यार गाँव पता कैले हजार हजार रुपया लेता है। तो 800 रुपया देख पड़े, औरो कुछ रहे? नहीं, 800 रुपया रहे, पूरी बतिया पहले सुनबे ना भैया। अरे तो बोलबे तो सुनब ना। 800 रुपया रहे दिहाड़ी। हाँ। मतलब 1 बीघा का है। हाँ, 1 बीघा का, 1 बीघा हवे आए मैं। ओकरे बाद सुबेरे नाश्ता में हलुआ और चना रहे। हलुआ चना और? हाँ, और दोपहरिया में जानता का रहे? पकौड़ी, चाय, और शाम की एक बंडल बीड़ी और एक ठी क्वार्टर चाही 70 वाला हमका। ये सब कुछ चाही? और का? भाई बहुत महंग बतावता है यार, एकदम आग मुँह ते यार तू। नाही दादा, इतना रहे नाश्ता पानी। अरे गाँव देश के मनई चिन्हात नहीं ना तो अरे का? तो घमवा में काटब तो देहिया में तो कुछ लागे के चाही। जब नाश्ता पनिया कराए रहबे तबे तो काट पाउब। अब आज जान ला क्लियर हुई जे। 800 रुपया में हम ना कटाए पाउब यार, बहुत महंग बतावता तू। पिछली बार 400 रुपया में कटाए रहे, चाय नाश्ता कोनो व्यवस्था नहीं रही। पिछली बार ये कैसे सस्ती रही ना सब चीजिया। अब देखा था साल साल में कितनी महंगाई बढ़ जाती है, 300-400 रुपया डेली सब्जी लागत है। राज हम ना कटाए पाउब भाई, बहुत महंग बतावता है यार तू। ठीक है दादा, पता कैला फिर जानता है, दूसरे के देख ले फिर। देख लेबे करब यार, एतरा थोड़ी होत जे, एतरा गाँव देश मनई चिंता नहीं, जैसे तो कोनो कामे न पड़े। अरे चिन्हत है दादा, का फ्री में काट दी? अरे तो फ्री में ना काटे, कुछ सोचे समझे के चाही। हम कहते 800 में काटता है यार, 400 रुपया मान ले 500 ले ले है। अरे तो मेहरारू लड़का का करिए, भूखे मरिए का हम आवे? अरे तो कुल पैसो हम इसलिए का मेहरारू लड़के तो आया, तू देखबे हम देखब। अरे दादा, 1 बीघा का 8 रुपया घामे में काटे को पता चले, मूड़े के पसीना गोड़े चला जाता है काटत काटत। रात भाई 800 रुपया में हम ना कटाबे, चली दूसर देखी यार। देख ले दादा, गाँव बहुत मनई है। गाँव देश में रहे नहीं चाहत देता है सब जने। अरे तो का फ्री में काटी दादा? लागत है हमाइन काटे के पड़े, चली बताई देखी दूसर। ठीक है, काटा। बताओ, पहचान के हैं तो फ्री में काटी। आवा बैठा फॉर्च्यूनर में गाड़ी बा हचकौआ हजारा। जय राम काका। जय राम, जय राम। और काका, का हाल बा? ठीक है, वो गेहुआ काटे रहन, बहुत मौके मिला। हाँ काका, इस समय तो बहुत तेजी चलता है गेहूं वहूं के। हाँ, हमरो काटे के रहन एकदम झुराई के बाटे। काहे ना कटे काका, कटे, सब के कटे। कटे कैसे न, मतलब का रेट चलता है, रेट वोट क्लियर कर लिया, बाद में झिक झिक नहीं सुने चाहे। नाही काका, कटे रेट वोट सब समझ के लीन जाए ना। नहीं, समझ के लीन जाए, लेकिन ओका एकदम बता क्लियर कर देना, मतलब बाद में पैसा का मामला जनते ही है। सही बात है काका, वो तो आप सही कहा था। हाँ, कैसे का रेट चलता है, 1 बीघा काटे का है हमारे? हाँ तो कट जाए ना, लेकिन एक हफ्ता बाद खाली होबे। हाँ ठीक है, एक हफ्ता बादे काट दे, हम कहा दे मनई से नहीं वैसे खाली नहीं ना, लेकिन रेटवा हुए क्लियर कर लेते, बयाना वयाना कुछ दे दे। 900 रुपया बीघा है। 900 रुपया? हाँ काका। ए, माने यार, पहले बार, पिछली बार 400 रहन, डबल एकदम होइ गवा। हाँ काका, महंगाई है ना, एकरे वजह से डबल होइ गया। हर चीज में महंगाई है, दूध में महंगाई है, टमाटर, चीनी, आलू, सब चीज में डबल महंगाई है। तो फिर हमार सबको दिहाड़ी बढ़े ना, हमरो सबको दिहाड़ी बढ़े के चाही कि नहीं काका, बतावा? चाही यार, लेकिन एकदम डबल थोड़ी बढ़ावा जात है। अरे काका, हर चीज में महंगाई है तो महंगाई काहे ना बढ़े? ठीक है। अब डबल आपके तो बहुत ज्यादा लागत है, लेकिन हमार सबके दिहाड़ी घामे में काटा, पूरा मेहनत करा, अब मूड़े के पसीना गोड़े जाता है। मतलब यार, गाँव में रहे वहे के नहीं ना, एकदम 900 रुपया बतावत है। नहीं काका, गाँव में रहे का है, आपस के मनई है, काहे ना रहब गाँव में? अरे, गाँव में घर है तो रहब ना। हिसाब से ले। हिसाब से लेते ही काका ना, अभी तो वहाँ ना कि पेटे पे काट दी। अरे पेटे पे जिन काट दे, 400 रुपया, हम कहते 500 रुपया ले लिया। नहीं तो इतने में ना हो पाए, जोन सब के रेट है वो रेट मतलब ना कटबिया? काटब काका, लेकिन ऐसी कम ना कट पाए। मतलब एकदम गर्ज मोल ले ले या कि कटवावा तो कटवावा, नहीं चला। नाही, गर्ज मोल ना है काका। बतियाते है, अब 900 रुपया बतावत है, मान लो 900 रुपया, हमरे जमाने में 900 रुपया कुछ नहीं रही, 100-100 रुपया मजूरी रही। हाँ काका, लेकिन पहले महंगाई कम रही ना, अब ज्यादा हो गया है। कम रही। चला न, देखा, घरे जाई, सोची विचारी बताई। जा सोच ला, सोच समझ के आया तो फिर बतलाया काका, ठीक है? और ऐसी कम में ना हो पाए। मतलब ना कटबे ऐसी कम। चला, तोहरो कोनो मौका लागे, काम लागे, गाँव में तो वहाँ ना काका, पेट में तो ना काट पाऊ। चला ठीक है, देखा, बताई थी यार। हाँ, देख ला काका। ठीक है काका, जय राम। जय राम, जय राम। पंखा कूलर से ना गरमी जाला, सारा में जगदा भैया, भैया जगदा, ए जगदा, जगदा भैया। क्या? जय राम दादा, जय राम। अच्छा, आवा तै, रुका, की आवा, आवा, ऐसे आवा, पिछवा कहीं उतना नहीं से। आँख लाग के लागत है। आवा दादा, आवा, ऐसे चला आवा। ऐसे आवा। हाँ, आवत है। आवा चाचा, बैठा। कैसे दादा, घमवा में चल पड़ा हा? वो गोहूँ हमारे कटवावे के रहन जग्गा भैया। गेहूं में कटवाया ना है? नहीं भैया, नहीं। कैसे लेट करता है? कुल गाँव जवार के कट जाता है गेहूं, कैसे बचा रह जाता है? कट तो गवा है, लेकिन मनई ओनई अभी मिलते नहीं ना, वही तोरे लेके आए ही, हमारे काट दिया गेहुआ। गेहूं तो कट जिए दादा, हम सबके काट रहे हैं, लेकिन एक सेकंड रुका, तनी डायरी देखी तो बताइए। डायरी? हाँ, यहाँ सबके लिखे ही ना, कौन दिन के के काटा का है, कितना जमा करे यहाँ का हुआ है। मतलब नेता विधायक होई गया कि अपॉइंटमेंट लिखा था? वह समझा दादा, जानता हुआ मारा मारी चलती है एकदम। अब देखा घूम आओ तो कहाँ मनई मिलन, बताओ तो। मनई तेको नहीं मिलता। हाँ, तो वह है ना। देखा हमारा कौने दिन कट गया। देखा तीन, चार। कल के बाद हम खाली यही दादा, जानता है। फिर हमरो काट दे, बहुत अच्छी बात है। ठीक है, काट उठे। तो कुछ रेट ओट बताए दिया। रेट ही जान ले दादा, दुनिया में जितनी रेट चलता है, 10 रुपया कमे लेब हम तो। नहीं, 10 रुपया बतावा, कितना लेबे? 10 रुपया कम लेबे, ठीक है। देखा दादा, इनका सबके देखा, 1500 है, 1000 है, 1000 तो दे दे हमका। 1000? 1000 बीघा, ना पे दिहाड़ी पर आला 350, जिन क्या है कि बैठा हाँ मजदूर। नहीं, ठेकवा अब तो ठीक है, लेकिन 1000 बहुत ज्यादा है। 1000 आए प्लस उगा और बता दिए, अब 1000 सुन के भड़कता है। 1000 रुपया है दिहाड़ी। हाँ। एक बीघा का है। 1000 रुपया? 1000 रुपया, अकेल थोड़ी कटे, दुई परानी अउबे ना। हाँ, तो और ओकरी बाद सुबेरे के नाश्ता, दोपहरे के खाना, शाम की 70 के एक पौवा दारू, मतलब बोतलिया जौन आवत, हाँ। बॉटल, और जात कहीं दो बंडल बीड़ी, एक ठी माचिस, इतना चीज चाहिए। मतलब नेता विधायक के वोट मांगे आए, हम मुर्गा दारू सब देई तो का? तो दादा इतना तो लगबे करे, हम कहते दुई परानी राम मान ले, दुई परानी हियाँ आई, तो घर खनवा के बनाए? खनवा तोहिन खउबे। भैया, हमारे खेतवा अकेल काटे का है। हाँ, तो खेतवे काटे के बतावत ही हम। वोट नहीं मांगे आया, नेता विधायक होइगा। देखा दादा, यह इतना सब चीज लेता है, तो यह इतना लेबे। समझ में आवे, ठीक है दादा, नहीं तो कोनो बात ना, ना, वैसे हम खाली ना है ये भाई। नहीं तो इतना महंगा इतना कटो, 500 रुपया ले ले है। 500 रुपया में दादा कुछ ना हो पाए, जानता है, 200-300 तो डेली सब्जी लग जाती है घर में। गाँव देश में तोरे कोनो काम ना पड़े, गरजू आए ले एकदम। काम पड़े दादा तो का करी, फ्री में काट दी? हमारे मेहरारू लड़कियां ना आया, हाँ। अरे मेहरारू लड़कियां हाँ ठीक है, लेकिन ओकर कुछ हिसाब से लगाए ले। नहीं दादा, जानता है, रेट ना खराब करे का, हमरो कुछ है कि हम कहा थे कि बतावे थोड़ी जाता ही। अरे बतावा ना बतावा दादा, तोहरे घरे तो नोटे गड्डी आवती है, तीन तीन बेटवा परदेस में कमाता, हम सब अनपढ़ है, का हमारे पे दिहाड़ी ना बढ़े के चाही? नहीं बढ़े के चाही, माने 400 रुपया पिछली बार आन, तो 500 रुपया ले लियो। नहीं दादा, ऐसा ना हो पाए, जानता है। 1000 रुपया लागे, समझ में आवे ठीक है दादा, नाहीं चली सोई। जानता, घामे में कौनो जरे के हमका शौक नाहीं लागी है। तो रहा दे भैया, 1000 रुपया में हम ना कटाई पाई। ठीक है दादा, फिर जानता, हाँ, देख लें फिर, और बहुत मनई यहाँ गाँव में। अरे बहुत मनई, मनई कमी थोड़ी हो। हाँ तो देख ले दादा, जानता हम ना काट पाऊ भाई, 1000 रुपया दे के तो हम दूसरे से कटवाई ले। ठीक है दादा, जैसे समझ में आवे। चला देखा, समझ के बताई फिर। ठीक है, बताया। ठीक है? ठीक है। चलते, जय राम। जय राम भी। जय राम दादा, जय राम। जय राम, जय राम। बतावा, घाम में घूमत हैं इनका, जब पैसो न देंगे तो कहाँ इनका मनई मिलिहैं? बतावा, कहाँ पे मनई नहीं मिलता है। अब 500 रुपये में कोई बीघा थोड़ी काटे। दिलवा ले गइले राजा बोतल में भर के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के, करिया किसानी दूर से निहार। भैया घर्रावन। जय राम दादा। बात है, घरा गए, बहुत सोचे विचारे, बेटौनन से पूछे है। हाँ। कहेन गहुआ उन्हीं चाचा से नहीं कटवाए ले है। गहुआ तो दादा हम काट दी तो है, लेकिन अब का भा, जैसे गया तीन जने और आए गए, गहुआ का ऑर्डर लिख लीन। अब हम 3-4 दिन खाली ना रहबे दादा। ठीक है, 3-4 दिन बाद काट दे, 800 रुपया हम दे देबे। 800 रुपया में दादा न कट पाए। अरे 800 रुपया तो भाई बताए रहा आधा घंटा नहीं, बताए तो रहे दादा, घर अब गए, दुल्हन हमरे कहे लागी, कहे तू रेट खराब करता, कुल सब 1500 लेता, तू कैसे 800 कहता? 1500 लेता, हाँ? और का? मतलब माने आधा घंटा में तोहार रेट बढ़ गवा? हमारे रेट ना बढ़ गया दादा, कुल ये रेट चलता है, गाँव में सब ये लेता है 1500 रुपये बीघा। मतलब गाँव देश में रहे नहीं देवैया है। रहे देवैया ही दादा, तबियत कम बताओ तो हर बात या 100 रुपये कम दे दिया, 1400 बीघा दे दिया। मतलब घरे देश के माने चिन्हत उन्हत नहीं ना, हमका चिन्हत नहीं ना का? चिन्हत है दादा, तू हमरे बाप के दोस्त है। दोस्त तो वही, लेकिन फिर 800 बताए रहे, 800 ले ना। नहीं दादा, 800 ना हो पाए, हमका पता ना रही। घर अब गए, मलकिन हमरे डांटे लागी हमका, कहे तू रेट खराब करता, अपना तू करता, सबके रेट खराब कर देता है। तो भी बताओ फिर, हमारा कटबे 800 में, नहीं हम 800 में नहीं दादा जानता, तो आ बात ये 200 कम दे दिया, 1300 रुपये बीघा काट देब हम। ये रेट कुल चलता है, 1500 के नीचे केउ काटे के तैयार ना है। गाँव में रहे नहीं देवैया, गाँव में तो कोनो काम न लागे हमसे। अरे काम लागे दादा, गाँव में हमका तोसी काम लागे, तोका हमसी काम लागे, उ तो लागत रहे। घर्रावन भैया, अगर गाँव में रहे का सबका सबसे काम लागत है। हाँ तो काम लागे दादा, हम ना कहते कि हमारा तोसी काम ना लागे। ये तो गरजुआई नहीं बतियाई जात, जेतरा बतियाता है। एमा गरजुआई की बात ना ना दादा, देखा दादा, तोहार लड़का पढ़ा लिखा है, तीन चार बेटवा हाँ तोरे, परदेस में हाँ, सब कमाए के पैसा भेजत हाँ, हमरे के आई हाँ। साल में दुइये बार तुम्हारा काम लागत, एक बार गेहूं कटाई में, एक बार धाने कटाई में, और 6 महीना, 6 महीना बैठा रही हम सब। नहीं, बात तो है सही तो नहीं है, खर्चा कैसे चले बतावें? अरे हम कहते हैं, औरो मनई गेहूं काट ले, ओमा कमा ले, हमरे में जिन कमा। देखा दादा, 1500 लागे, सब लेता है, 1300 हम लेबे। और ये 4 दिन बाद बूंदी बांदी देखा था, मौसम कैसे घेरत है, अगर ये बरस गयो ना, 2000 में क्यों ना काटे फिर। नहीं, बात तो कहा सही नहीं है, कहा ठीक है यहाँ, तो मतलब 800 में ना काटब्या। 800 ना दादा, जानता 1300 रुपया लागे, प्लस सुबेरे के नाश्ता, दोपहर के खाना और शाम की बीड़ी, एक दो बंडल बीड़ी, एक ठी माचिस चाहिए हमका। ओके बाद 70 वाली पौआ एक ठी चाहिए। मतलब कि जोड़ जाड़ के 1500 पहुँचा देब्या। हाँ तो दादा, इतना नाश्ता पानी देन के पड़ेगा, घमो में ऐसे अटक के मारब का? इतना महंग तो हम ना कटवाए, इतना महंग गेहूं नहीं ना जितना कुछ महंग ना है ना, घमो में जरा दादा तब पता चले, मेहरारू लड़कियाँ का वो माटी बुकई है। नहीं, माटी ना बुकई, मतलब 800 में तू ना कटबे, गाँव देश में रहे नहीं देवैया, तोरो काम लागे। अरे दादा, सबके काम लागे। हम कहते महंगाई ना देखा था कैसे बढ़ जात बा, चीनी, चाय पत्ती, तेल, नून सब दुगना रेट बढ़ जात बा। टमाटर देखा था। पिछली बार 400 में काट रहे, यह तरह दुगना बढ़ाया, तबे 800 भय बाटे। तो दादा उतने में कट पाए, ओसी कम ना हो पाए। नहीं जाए गाँव में बहुत मनई यहाँ देख लिया। चला देख ले दूसरे का यार, यह तरह थोड़ी होत है। चलिए एक वो संदीपवा बताया 1000 रुपया में, वही से कटवा लेब हम। जा कटवा ले दादा। बतावा, घामे में जरत आई, ओकरी बाद इनका 1200 रुपया ज्यादा लागत गया है। अब भाई हमरे बुखार पकड़ ले, 1200 की दवाई नहीं है। बतावा, ऐसा ऐसा दिन आई कि घामे में जरा, ओकरी बाद 800 रुपया ली देता हाँ। कोनो तरीका होत है, घर्रावन के देख ले, 800 बताए रहे ने, आधा घंटा बाद ओका 1400 बता देने। ऐसी बढ़िया संदीपो है, चलता वही से कह दे, काट कूट के गिराए दे, 900 रुपया में काम हो जाए, चाय नाश्ता हो जाए, करा दे 100-200 कौन हुआ। चली देखी, वही कटवा ली, ज्यादा सही रहे। तीन चार जने के बयाना मिला है, वही में कहत है 900 रुपया इनका ज्यादा लागत बा काका के। काका बहुत ऐंठोल हैं। और बेटवा? हाँ काका, जय राम। वो गहुआ घरा गए, सोचे विचारे गहुआ हम कहते काट दे, 900 रुपया हम दे देते ही। नाही काका, घरा गए पता करे, मलकिनिया कहत है कि 900 रुपया में ना हो पाए, 1400 में होए। 1400? हाँ काका, भाव बढ़ गया है ना रेट। अरे माने 1 घंटा में रेट बढ़ा दे, हाँ? तो हमका पता ना रहा ना। पता नहीं यार, हम कहते 900 रुपया ले ले यार, मतलब एकदम मारे आती मचा दे यार। नहीं काका, रेट वोट कम ना होए, अगर इतने में कटावे के होए 1400 में तो कटावे, और नहीं तो फिर कट ना पाए आपके। मतलब 900 से मान ला 1000 ले लिया। नाहीं, 1000 में ना हो पाए ना, महंगाई इतना है। अब मलकिन हुआँ जाए के हमका बिगड़ती है, कहती है कितना तू रेट बिगाड़ता है। अब रेट सबके मतलब कि ना कटबिया? काटब, कटे आपके। आधा घंटा मतलब 500 रुपया रेट तुरंते बढ़ गवा। तो हमका पता ना रहा ना, ये भी ना बढ़ गया। 1400। पानी वानी पिए के फिर ना देबे? पानी वानी पिए के तो लगबे करे, का झूर पेट केउ काटे बिना पानी पे? वो तो सब देता है, तुहिन पहली बार देता है का? तो कब तक कटे हमारे? जब खाली हो एक हफ्ता बाद बताया तो वही एक हफ्ता बाद कटे आपके। लेकिन भैया बहुत महंगा है, 1400 रुपया हम ना कटवाए, ऐसे बढ़िया हम खुदे काट लेबे। नहीं तो काट लिया। हर बार जाता है घरे सोच समझ के आवता है, विचार बनाए के। अब इतना कंजूसी ना किन जात काका, जिस तरह करता आप, ऐसे थोड़ी होता। अरे ऐसे नहीं होत, मतलब काट लेत है सब जने, तब वो है, अदरौना लागत है। अदरौना का हो? मतलब आधा घंटा 500 रुपया मजूरी बढ़ा दिया। तो बढ़े ना, महंगाई है, महंगाई के अनुसार हर चीज बढ़ता है। अरे हम ना भाव बढ़ाए, बतावा। मतलब आधा घंटा में तुरंते 500 बढ़ गयो, इतनी जब आलू 20 से 40 हो सकत है तो फिर दिहाड़ी ना बढ़ सकत मजदूर के? मजदूरन के सब सतावत हैं काका। हम ना कटाए पाउब, मारे आगे मार मूत ले यार। इतने पैसे बचावे के है काका, तीन तीन बेटवा है, जा कटा ले अपने से। तहार बेटवा सुनिए ना तोहका। बेटौने सब निकम्मा, एक जने परदेस से आए और घरे सोवत है, एक जने यहाँ उनका कुछ कराइन के जिन कहा। नहीं तो कटा लेना, जब ये सब कह लेते ना तो हमरे पास उठते तू। कटा ले तो तोरे लगे आवे के जरूरते नहीं रही ना, तबे तो मारे एकदम भाव बढ़ा दे यार। तो भाव कहाँ बढ़ा है? 1400 रुपया लागत गया है। अरे अबे आधा घंटा पहले मिला रहा, 900 रुपया बताए रहा। तो रेट ना पता रहा ना, अब घरे गए पता चलत बताए। बताए रहा है, जब ना कटबो जाए देखी। जा देखा फिर, इतने में ना कट पाएगा का? कमा कमा रखत हा, देत हा लड़कन, खर्चे तो करबे ना। हम कहत ही तो अपने भी ना देत हा, अपना रखो देबे नहीं करते, सब धइ लेत, हमने मेहरारू के देत हा। अरे तो उनके बाप है, कुछ तो देत हुइहैं आपो को ना। कुछ नहीं देता, मजूरियो भी नहीं दे यहाँ हमका। फिर तो इतने में ना हो पाएगा का फिर? चला फिर रहे दे, हम चलता ही देखी थे। जा फिर कटा ल्या। मतलब कि आधा घंटा में 500 रुपया बढ़ा देहन, जो जमाना एकदम बेकार हो गया है। ये दुनिया में मनई अब केहू रहे नहीं देता, गाँव समाज के मनई चिन्हबे नहीं करते। 500 रुपया, अबे 900 रुपया बताए रहे ने, 1400 रुपया होइ गए तुरंते भाड़ा। इतनी तो महंगाई नहीं आई गया है। चली देखी, वो 1000 बताए रहे, वही के देखी, ओकरे लगा, वो का तक काटिन दे। बस मिली, 1000 रुपया में काटा था, कटवाए ले सब 1500, 2000। इतनी महंगाई तो नहीं बढ़ गई रही, हमका पता ही नहीं रहा ने। भैया जग्गा, ए भैया जग्गा, भैया, ओ गहुआ हमार फिर दादा फिर आ गया। गहुआ हुआ चला काट दिहा हमार। बैठा दादा, बैठा। नहीं, बैठत तो वही हम। कहाँ घमवा में परेशान होता है बार बार? देखा, 1000 रुपया तो हमसे ले ले हा, चाय नाश्ता जौन कहा था सब करवा देबे, हमारे गहुआ चला काट दे हा। दादा, बात तो सही कहा था, लेकिन बुजुर्ग है, नहीं करत तो हमका अच्छा ना लागत है। अब का भवा? मेन चीज तोहरे गए एक बात जानता, पोकई आए रहन, लिखवा के चला गए, ओनहु काटे का है, और हम दुई जगह चना पीटे के ले ली नहीं आर्डर। तो ठीक है, 2 दिन बाद है काट दिहो। 2 दिन बाद दा जानता खाली ना आई। तो मतलब कटबे कटे हमार कि नहीं? कटे गेहुआ कटे, सब कटे। तो काट दे ना। लेकिन दादा जानता, अब 4-5 दिन में खाली ना है ना, एडजस्ट करे के पड़े, और एडजस्ट करे में जानता 1500 रुपया बीघा लागे। 1500 रुपया? हाँ दादा। मने अबे आधा घंटा पहले आए रहे हैं तो 1000 रुपया तुम लेत रहे हो। दादा अब देखा बुकिंग फुल हो गया है, जब एडजस्ट करे के पड़े तो पैसा ज्यादा लगबे करे ना। अरे तो इतना 500 रुपया आधे घंटा में बढ़ा दियो रेट तुम। अब दादा जौन है यह यहाँ जानता है। तो देखो, 1000 रुपया हमसे ले ले हो, चाय नाश्ता दारू सब दे देबे। हम कहा था दादा ज्यादा कंजूसाई जिन करो, ना तो हम कहा थी पानी बरस जाए ना तो सब बेकार हो जाए, 2000 3000 लेके काटे ना। मतलब 1000 में, अब 1000 में ना कटब्या? न कट पाए, 1500 रुपया लागे। अरे घर अब गए देखत है कुल गाँव समाज हमका बिगड़े ला, कहा बताओ तू 1000 में काटता, यहाँ 1500 2000 सब लेता, रेट का इतना खराब कर देता। मतलब न कटे, गाँव देश में रहा नहीं देवैया हो। अरे रहा देवैया है दादा, लेकिन का करी, अब पहचान के हाथ का फ्री में चल के हम काट दी। अरे हम कहत ही भाई, सबके गर्ज पड़त है गाँव में रहे का है। अरे गर्ज पड़े दादा, तो है हमसी गर्ज पड़े, हमारे तोसी गर्ज पड़े। तो वही तो हिसाब से लगा ले, 1000 रुपया कहत रहे, 1000 देत ही ना अब। 1000 में दादा कुछ ना हो पाए जानता, 1500 रुपया लागे। और समझ में आवे दादा ठीक है, नहीं तो कोनो बात ना है ना। तो मतलब एकदम गर्ज लख ले यार, रहे तो जिन काटा, सीधे नहिकार दे, कैसे एमो ओमो बतावा? कैसे नहिकार दी दादा, अब आपस के मनइया नहिकारब उचित ना लागत बा। उचित तो नाही लागत है, नहिकार देते या सीधे नहीं टेढ़े नहिकारत है। हम कहा थे सब दादा 1500 दे हैं यहाँ, 100 रुपये तोहे कम कर सकी थी हम, 1400 रुपये दे दिया, व्यवहारिक मनइया हम तोहे काट देबे। 1400 रुपये बहुत महंगा है, इतने में तो हम ना कटा पाओ, हम चलते दूसरे के देखब यार, बहुत मारे एकदम अत्ती मचाए दे यहाँ। अरे दादा, हम कहत ही का करी, हम देखा दादा, साल में दुइये दांत हमार सबके काम लागत है, गेहूं कटाई में, चौरे धान के कटाई में, ओकरी बाद सारा महीना हम सब बैठत रही थी। नहीं, बैठा रहा। खर्चा कैसे चले बतावा, मेहरारू लड़का का माटी बुकइहैं? मतलब ना कटबिया? ना काट पाउब दादा, जानता। हम कहत ही सब चीजिया में दाम बढ़त है, सबका सैलरी बढ़त है, तो का हमार सबके मजदूरी न बढ़े के चाही? अरे तो आधा घंटा में 500 रुपया बढ़ जाए? अरे हमका पता ही ना रही ना, घरे गए गांव समाज में देखा था, सब कहत था 1500 दिहाड़ी चलती है, अब 1000 में कैसे, हम 1000 में कैसे काट दी बतावा? जाए दो, हम ना कटा पाउब 1500 रुपया में, चलता ही भैया फिर, ठीक है? बहुत महंग बतावत हा 1500 रुपया। अरे दादा, हम कहत ही सब लड़किया पढ़ा लिखा है, परदेस में पैसा कमाता है, हम सब अनपढ़ हई, गाँव में ही मजदूर कैसे न मिलिहैं बतावा, हम सब ही कैसे न मिलिहैं? मिलत तो हबे यहाँ, लेकिन इस तरह हाँ, तो दादा ना हो पाए, जानता है। रहे दे, फिर हम ना कटाउब, हम चलते ही देखे दिया, दूसरे से कटवा लेबे। ठीक है, देख ले दादा, जानता है। 1500 देइन का कटवा लेबे। हम कहत ही दादा, कंजूसई जिन करा, घूमा जिन गाँव गाँव जाए के, बिना पैसवा दे के ना मिलिहैं। नहीं तो पैसवा हिसाब से लेवा जात है, कोनो हिसाब होत कोनो चीज के। तो हिसाब तो दादा यह आए जानता है, जौन हिसाब बता दीन हम, अब ऐसी कम ना हो पाए। समझ में आवे दादा, ठीक है, नहीं तो कोनो बात ही नहीं है। 400 रुपया हम पिछली बार कटा रहे, अब की 1000 रुपया इकट्ठे बढ़ा दिया। कहत ही दादा, फिर लौट के उबे हमरे लगा। ना, हम ना कटाए पाउब। ठीक है दादा, चला फिर जानता है। बेफालतू आए हमका दुई दाँय जगा द्या, सोवत ही तो। हम कहत ही पहुड़ा यहाँ चल के काट द्या, 400 रुपया कमाए ले। अरे तो छाहने पहुड़ा है ना, घमवा में जरा हमका उ ना लाग गया एकदम। चला, जाए दे, सोवा, ये सोबे करबो करब्या। ठीक है, जय राम दादा। जय राम। आवे नाही कटनी हमके नैहर में सिखन सैया हो, नैहर में सिखन सैया। बतावा, मजदूरी मनई मिलते नहीं ना, इतनी महंगाई होई गई बाटे। और हुआँ एक जने परदेस से आया, घरे में बैठ के सोवत आ कूलर चलाए कि नहीं चल के बढ़िया तो का गेहूं सोहूं कटवा दे, गाड़ी में घाम लाग गए, करिया हो जइहैं। भैया मनई देखा गेहूं एकदम गांज उठा है, इनके मारे जाता, हमारे अभी कटे नहीं ना। इनका सारन का करे का, साल भर के राशन आटे, अब वही होई जे तो होई जे, नहीं तो फिर भीख मांग मांग खाइहैं सारे। चल के उठाई नहीं तो वह नहीं आज एक बाद हमारे ऊपर परे सब खरीद के हमका लावे का, उनका थोड़ी कुछ करेगा सारे का। चली देखी कुछ करी नहीं तो यहाँ पूरा गेहूं सोहूं देखा सबके कट गया है, हम कहते पूरा समाज खाली हो गया है एकदम। हमरे यहाँ अकेल गेहूं खेते में। हमका का करे का, 2-4 साल और जियब नहीं, सारे खाए भी ना मरिए, भीख मांग मांग खाइए मंदिर में जाए जाए। चल के जैसा जब तक जियत ही कई लेते ही, नहीं तो वही आए बस।